प्रधान जी, पाए लगी। खुश रहा, खुश रहा। आ गया, बैठा। कहो सुनिन, विदेश जात हा? हाँ प्रधान जी, जात है। तोरे साथे हम 10 साल से मरत है, ना तू प्रधानिये जीत्या, ना हमें की कॉलोनिये देवाए पाया। अरे यार, जात बिरादरी के मामला है, जनता है, वे 50 है, हम तू पाँच ही, कहाँ से प्रधानी जीता जाए? परेशान न हुआ, अबहीं हम एक जने के बोलाए ही, आवत है, जानता है, ओके हल निकरे अबहीं। और तू हुआँ शहर परदेस जाबा, 10,000, 5,000 की नौकरी करबा, कौन फायदा निकरे? तुम्हें खाइन भरे के तो होए। सही कहता प्रधान जी। ले आवा, आ गए। प्रधान जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। उठा, उठा, बैठा दिया, बैठा, बैठा। तुमका हम याके ता बुलाए ही। हाँ प्रधान, बतावा का बात है? अरे हम तुमका याके ता बुलाए ही, हम यह कहत रहे, प्रधानिया अबकी तू नहीं लड़ जाते? अरे नाही प्रधान, यस न करा। लड़ जा यार, तू लड़ जाबा ना तो कै वोट है तोहरे लगे? हमें लगे 50 वोट है। अरे यार, 50 वोट तू काट लेबा तो तब तो बात बनिन जाए एकदम। यार, ये हम प्रधानिया जीत लिया। लेकिन हमार एक शर्त यह है प्रधान। बतावा। हमहू कॉलोनी देवा रहा। अरे यार, कॉलोनी तू अबहिन पैसा ले लिया कॉलोनी के, लेकिन प्रचार आपन बिहान से चालू कर दिया और प्रधानी तू लड़ा, 100 वोट तू काट लेबा, 50 वोट ना। हाँ प्रधान, हाँ। तो हमार प्रधानी पक्की है, 50 तू काट लेबा और 40-50 वोट वह काट लेइहैं, वहाँ के बाद 150 वोट हमें मिल जाए, हम आराम से जीत लिया। ठीक है प्रधान, फिर हम चलते ही तैयारी करी अपन। हाँ ठीक है, चलो तो हम कॉलोनी पैसा मिल जाए। ठीक, ठीक, ठीक। बैठा, बैठा, बैठा। देखा, या दिमाग, एका कहा दिमाग, वनहु के लड़ा दिहिन और यनहु के खड़ा करा दिहिन। अब ये दोनों जने वोटवा काट लेंगे ना, तो हम तो प्रधानिया जीत लेंगे और बढ़िया ठाट के साथ प्रधानी करा जाए। सही कहा प्रधान जी, अब हम विदेश उदेश न जाबा, यही रहबा तोरे साथ ही। हाँ, लेकिन तू हमार बात समझा। लेकिन हमें कॉलोनिया देवा देइहैं। अरे दुई मिले, एक ठे तुहू मिले, एक ठे रोज ना दे। ऐसे का परेशान था यार? ठीक है, ठीक है।